तीन करैला चोराए है सारे के, तीन करैला, छह आलू, चावल काट के भुजिया बनाई, गाड़ी ले खाब, हरियर हमहू खाब, हरियर हमार भैंसिया। 4 दिन होई काटत। भगवान बड़े फुर्सत से बनौले बाड़े। का हो, तोहां सबके इतना हरियर खियाई ना आवत है, मांस चढ़ता ही ना ऊपर तोहां सबके। हाँ, खाए ले, सारे ग्राहक आवत हन, देखे के बाद सारे एकदम दाम सुने के बाद भाग जात हन। ताका मत, खात जा। खाए ले, तक चोरी कइके लियावत ही हरियर दूसरे में से। गर्मी के महीना में सरवा एकदम। हाँ, ई पड़िया हौ हो, गाभिन हौ, चला भगवान करिहीं त लक्ष्मी माई देबै करिहीं। खा, खा, अम्मन खा, यार मत ताका, खाए ले फट से, खा। चला जाती हरियर कइके लेके आवत है, तुम्हारे सबके वहाँ टेंशन मत ला, फिर ना आई। उतना पहले खा, चुकवा ओके। ठीक हो? चली देखी कौनो मिले थोर थार काट लेई हो। यह बात अब हो। अरे, अरे बाप रे बाप। बाघ हंसिया हम काट ली। अरे राम रे राम। कोहड़ा वोहड़ा कुल बाहो के बात ना है। तो ले ले चल अपने बुढ़िया के कम से कम देव, ससुरारी काल ते रही हो। दे देव हम सीधा पिसाने में बेचारी के। कोहड़ा वोहड़ा हो कि ना का? बा यार हे। तो ले ना तू करैलो फरा बे यार मन। करैलवा तो ले अपना बिदा भुजिया बिदा कहा। करैलवा मजे के फरा हो यार। तो लेत हई एक ठे, एक करैला रहे, चार ठे आलू रहे, चाप के हमरे भरे खोई जाए। खाब सारे के। और फरा बे यार। कौनो देखा ही नहीं सारे, नहीं तो बड़ी बवाल करिहीं। तो लई कोहड़वा, अब त चलत ही लौटानी ह। अरे। ए, ए, कैसे पूछ को लियाया है हमरे सब्जिया में? कैसे पूछी भैया? का देखत है माँ? पूछ ना, घास हो भैया, घास हो। घास हो? हमही के काना बनाए है यार? ये हमार कोहड़वा देखत है। का का काटे है देखी? ए भैया, घास काटे है। अरे मोरी माई रे माई। माई, माई मत कर भैया, अब जून आ गया, उझई जाए, अब कट गया, मान ला गलती से भैया, दई ना, अब हटा जाए दे। पहले सुना, सुना, या देखा, या देखा, देखा। एक, दो, तीन, चार, पाँच, मत गिना भैया। 20 करैला हो, 20 करैला के दाम जोड़ ले, 80 रुपये किलो का। 20 करैला के दाम। गलती होई है भैया, जाना। एक किडनी हमें चाहे। किडनी लेबा? हमें एक किडनी चाहे। मोर भैया तो ज्यादा जाना, देखा हमरे यहाँ हम ना। जाए ना दिखे, हमरे, देखा। हमरे ससुररिया। हमार ककरिया देसी ककरी है ई। ए, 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 भाई। एक बार तक देखे ना होबा सब जने। ए, ए, भैया है, एक, एक बात कहत हई ने। भैया ना, पहले हम हमार सुना, तोहार हम तोहार सुनत हई। ई तोहार खेतवा हो? और के कर हो, राजू? ई तोहार खेतवा हो, तो ये खेने? हाँ? वहीं कहा थे, हरिया, फालतू काम मत करा करे। तू भूसा काहे लगावत था हमें कुल? हम लगाई, तू काहे के हमरे में जोर करे है? एक हमरे यहाँ ना ससुरारिये ते रही हुआ, ले जाई। अला ककरी ले जा, कौन के खोड़ा राम धसाई दिया, ले। जा। न, न दे बता? न दी। जी नहीं दे। और सुन ले, एक किडनी के हमार दाम ते कहिए देबे? कहिया देबे फलाना? अब भाई हम कुछ देब न, हम जात ही, हम जा देब। हमार करैलिया काटे है, ओके के हरजाना दे, देखा। बाऊ, यहाँ मार बाहर गाड़ी में हमरे गोजी गोजी अरे, मारे। गलती होई है तो मतलब भैया तू चढ़ जात है राजू। जा, लेकिन आज बात हमार ई सरवा कलयुग चलत है। ऑर्केस्ट्रा में जैसे ढोड़ी चटना वाला गाना लगा। का, का भैया? ढोड़ी चटना वाला, जौन उ 32 जीबी रैमवा वाला। अच्छा भैया। तुरंत ही सारे पिए ना है, तुरंत मार कइ लेत हैं। अरे भैया। अरे बाप रे, का बताए, परसों ये गए रहे घर। हाँ। कि ऑर्केस्ट्रा रहा, जैसे आए, ढोड़ी चटना, ढोड़ी चटना, जैसे लगत ऐसे मार होई। मार के सारे थुथुन थुथुन फोड़ लेन, हम भाई लम्बे बैठा रहे, भाग गए। अरे बाप रे बाप। ई तो भाई तार कुल चरियो काटा बा। अरे मोरे माई रे माई। कवन सार, अरे बाप रे बाप, कुल चरियो काट लइगे। ता चरियो के काटेस भैया कुल। सार हम पानी भरत भरत परेशान होइगे। रोज लिलगाय हाँकत हाँकत। ला यूरिया कितना छीटा, उतना तहार चली गया। हाँ यार, अरे मोरे माई रे। चला सार लोग ध्यान देहे रहता। तहार ध्यान जोतइयो दे। डाढ़ बा। पूरा जान जो सत्यानाश राजू, पूरा एकदम होई गया। अरे बाप रे बाप। बोआ समय राजू फालीडाल मारे रहे। अरे भैया, इतना निक चरी रही। हाँ, गमकसीन, फालीडाल, महाकाल कुल पाउडर लिया छिड़के, यूरिया उरिया ना डाले। हाँ भैया। हाँ, यही ना करे। अरे भैया। अरे मोरे माई रे, जोताई पोताई कुल डाँड़, चला। डाँड़, ध्यान देहे रहे। बताओ भैया। तीन करैला चोराए है सारे के, तीन करैला, छह आलू, चार काट के भुजिया बनाई, गाड़ी ले खाब, हरियर हमहू खाब, हरियर हमार भैंसिया। 4 दिन होई काटत, केहू सरऊ पकड़ ना पावत हन। अरे पकड़ो न पही हमें। बड़ी बढ़िया चरी बोए बे यार, बड़ी बढ़िया चरी बोए बे यार, और बड़ी नरम चरी बा देखात हमें हो। केहू माई दूध ना पिए राजू, हमें पकड़ ले। आज हम कम से कम 4-6 दिन से खियावत है, हमार भैंस हरियान बा, गाभिन भैंस हमार बा एकदम चाँद के, बजड़ी बहुत नरम बा। हाँ राजू के पकड़े, हमार बाप चोरी करत रहन, हम चोरी करब? ए, ए, हमार बजड़िए काहे काटा था तू? के है तू सब हो? हमार खेत है। केसे पूछ के काटा है? कैसे, केसे पूछ काटा है? केसे पूछ के काटा है? अरे अधिया बोए आई, बतावत है। फालीडाल हम मारत है, गमकसीन मार के बजड़ी बोए। तू बिना पूछे आज 4 दिन, 5 दिन से सारे पूरा उठा काटा। सुना पहले भैया, दे है रहा तू। अरे पहले बात सुना भैया। बताओ। बाबू हमार कहा अधिया बोए जा, काटा तू सब। अरे कौन बाबू? अरे बाप, इनकर बाबू अधिया। अरे राम प्रसाद और के यार? हमार खेत ना, ना, है। हमरे बाबू का। मारा, मारा। अरे, कवन बाबू बोए हैं? हाँ? कवन बाबू बोए हैं? अरे राम प्रसाद बोए हैं। राम प्रसाद बोए हैं? ना जनता का राम प्रसाद? राम प्रसाद बोए हैं। खटत खटत हमार ठेल्लू भाई है, ठेल्लू भाई। ठेल्लू भाई, चाहे मेल्लू भाई, चाहे जेकर भाई हो। जोतइया लाग रही तोरे में। मार सारे के, मार सारे के। अरे माई जी। मार, मार सारे के, मार। जिन मार। मार सारे के, मार, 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 मार। जोतइया केतना दे रहा तू, पहले बतावा, बोए है अधिये पे। अच्छा, आज हमें छोड़ दे, हम बाबू से पूछ के आई। नहीं, अधिये ना छोड़ा। आज हमें छोड़ देना, हम बाबू से अपने पूछ ली। धइ लो, घसी उसी को धइ ले। एक, दो, तीन कुनी मार के छोड़ा। हाँ। ऐसे जिन छोड़ा। नीरा, नीरा, नीरा। अरे भाई रे, भैया मोर भाई। हाँ? मोर भाई गलती हुई, छोड़ दे। रोज के आदत बनाए है, बजड़ी कुल काट लगी। मोर भैया छोड़ दे। खेतवा देखा था, बोए रे कुल काट ले गए। छोड़ दे मोर भैया। चोरी। हमसे गलती हुई भैया। जो, जो भाग, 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 भाग।